पंडित जी प्रणाम। आयुष्मान भव। अरे बेटवा, हियाँ ना छुआ जात है, यही बरे पढ़ावत लिखावत है भैया, यही बरे। हियाँ नीचे छुआ जात बेटवा, गाँठी के ऊपर ना छुआ जात है। अच्छा, यहाँ पे? हाँ बेटा। अरे ठीक है, कौनो बात ना, सब अरे नहीं पंडित जी, यही बरे पढ़ावत लिखावत है। ठीक है, सब बाहर पढ़त लिखत हैं, सब समझदार होइ जाए। और पंडित जी, कैसे आगमन भा आपका? अरे पता लाग कि आपके लड़कवा इलाहाबाद से आवा है। हाँ, हाँ, पंडित जी, आवत तो आप जैसे जजमान हैं हमारे, बहुत पुरान जजमान वो हैं, उनके लड़की है एक ठी। हाँ, पंडित जी। तो अरे बहुत काबिल लड़की है, एकदम मुनरी के नग है। और सिलाई, कढ़ाई और ब्यूटी पार्लर सब सीखे है। हम सोचिन आपके लड़कवा के योग्य है, तो बियाहवा आप कइ लिए, मान लिए, ज्यादा अच्छा है। अरे नाही पंडित जी, अबे लड़कवा पढ़त लिखत है, शादी न कर पाउब पंडित जी। अरे कइ लिए बहुत। अरे नाही पंडित जी, अबे लड़कवा पढ़त लिखत है, शादी नहीं माने। अरे पहले देख दाख त लिए, कऊ लड़की हैं, चार पाँच ठिया, जो पसंद आवे। पंडित।